का जनी कवन आवत हन, कुल गन्नवा हमार झारि लइ जात हन, कुल गन्नवा। जवन मोट मोट रहन है, जवन मोट मोट रहन, लेकिन मोटका मोटका कुल का जनी कवन तोड़ के लइके चला जात हैं, कवन निर्बस होइ जात बा। कुल गन्नवा हमार मारत हन, डढ़ियाइन आवत हन। ई खेती है, खेती। इतना मेहनत से करा, उपजावा, अब आया सब जने चर लेइहें, चर लेइहें, जैसे लागत बाटे जानवर भा हन। जवन मनई आजकल होइ गए हैं ना, कौनो के आटत ना। इहे रिस लागत है कि जाई और गौवा भरे में गरियाई, गौवा भरे में घूम घूम गरियाई, और देखी तो कौन तोड़े हैं, जौन तोड़िहें ओका खलबई करे। देखत है कैसे झारे हैं, पातिये पाती एकदम कई नाए हैं हमरे गन्ना में। और कुल मोटका मोटका गन्नवा तोड़ के लइके चला गा हैं, मोटका मोटका तोड़ लइ गए हैं, पतरकी पतरकी बचत बिया। आ खेती है, आ जरे जाए खेती बारी, देखे के ना मन कहत है, जान ल्या, देखे के ना मन कहत है, जियरा उबियाई के बाटे, ई खेतिया के लगाए आवत भरे में। आ एक मिला हमरे बा, जब ओसे कहित है कि तनी खेतिया बारी चला जाओ, तो एको दाएं न देखाए परे। हे पुरबहा, तू का करे यार हो के गन्ना रखावे? ए बहिन, तो हमार है के कलिया देख के गा रहन है के पुरबहा, तोहार गन्नवा पता न कवने आवत हैं, तोड़ के लइके चला जात हैं। हम तो आवत हैं घूमे टहरे, लेकिन देखते ना को दिन। उहे तो देखत हैं बनवारी, उहे देखत हैं, देखा तो हमार गन्नवा कैसे नाश करे हैं। आ इहे रिसिया लागत है कि कुल खेतिया जाई, सबके फूक देई, और गाँव भरे में गरियाई। नाही दखिनहा, देखो, केहू के नुकसान किहे का पैबू? अरे तोड़त होए केहू एक आदमी और नुकसान करबू सबको। अरे जाए दो, पता न कवन आटे तोड़त बा, नुकसान करत बा, हमहू कहियो ना देखतेन। लेकिन तू का हियाँ घमुआ में आई गऊ है? अरे गोर गोरी है वो, गोरी बदन एकदम लेहे हऊ, अरे हम करिया होई जाबू। हम तुहैं देखित है ना, तुहैं देखित है जब पुरबहा, त इहे हमार मन कहत है कि पुरबहा का करे घामे सेती दौड़त हैं। अरे घामे सेती अइबू त देखे लायक न रहि जाबू। वह देखत ही हमरे मोटकी ब्या, मोटकी देखा एको मिनट घामे सेती ना जात है कहूँ। तो के आए हमरे? तू तो है चला आवत है। मोटकी जिज्जी का करे बा? हमरे जानत है बनवारी केहू आवे वाला बा ना। हम नहीं आई ते गेने, गेने हैं न, जर गया थे खेते के ना परतेन। उनका तो देखबे करत है। हाँ, ई तो बतिया कहत हो सही है, लेकिन घामे सेती न आवा करा, घामे सेती आई जात हो ना, त करिया होइ जाबू, करिया। इतनी गोरहर के हऊ, चमकत हऊ एकदम, और करिया होइ जाबू। ई बड़के बप्पा हैं या ई काव करत हैं पुरबहा हियाँ? ई बड़के बप्पा पुरबहा काव करत हैं? तनकी और लगा चली देखी तो। ई दोनों जने काव बतियात हैं, कुछ सुनातो ना बा। अब जाइत बड़की अम्मा के लियाए के लाइत है। अब अब्बे बड़की अम्मा जैसे देखिए, अब्बे देखो। बतिया तो सहिए कहत है वो बनवारी, हमरो ना मना करत है आवे के, लेकिन का करी, एक जने ना आवतन तो आवे के परत है। और देखत है हरदम सज धज के ऐसे बैठी रहत है, हमार मना कहत ऐसे सजी धजी बैठी रहो। ई ताईं त कहत रहन पुरबहा, तू घामे सेती नहीं आवा करो। ए तहर गन्नवा हमहीं लख देवा करब, कहि देवा करो कि भैया हो जात है, हमार गन्नवा तनी लख दिया। ए लख देवा करबै। साझे भये नंदलाल हो, साझे भये नंदलाल हो, भोरे आई ननदिया। साझे भये नंदलाल हो, भोरे आई ननदिया। आयु तो मोरे ननदा भला किहु आयु, आयु तो मोरे ननदा भला किहु आयु। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, तू गावत की आवत हऊ? अरे बड़की अम्मा, तुहिन के बुलावे हम जात रहे। अब बड़की अम्मा देख ले, उहे बड़के बप्पा के देख लिया, देखा उहे कैसे पुरबहा चाची के सथवा देखा। अरे कलुआ रहि गए, रहि गए, इन्हन को हम और नजदीकवा जाई, देखी का बतियात हन, बताई थे आज। बड़की अम्मा, बोलिउ ना, पहिले सुनिउ, देखू का सब बतियात हैं। तो बनवारी जात हई हम घरे, जात हई, और तनी आवा जावा की हमार गन्नवा लख देवा की है, तो हम जात हई घरे। आ तनी गन्नवा देखत है, हमार मारे हैं, नुकसान कर डारत हैं। नाही पुरबहा, ई तो बतिया है ये, तहार गन्नवा लखब काहे ना, लखब तो है ये, लेकिन पुरबहा तू हम्मे बहुत निक लागत हो, बहुत निक लागत हो पुरबहा, जानिउ, तू बहुत निक लागत हो। अब कहत ना बनत कि काव कही। जा बनवारी, ऐसन बात करत है। अरे हम निक त लगबे करी थे, हम देखत है एकदम सोन परी है, सोन परी, बहुते सुंदर है हम। दहिजरू क पुतयू, दहिजरू क पुतयू, रहि जा, रहि जा, जवन बहुत निक लागत ही तोहका, तोहका दूसरे के नीके लागत है। यार, बाहर गली गली घूमो, गली गली घूमो, दूसरे के देखो, दूसरे के तोहका नीके लागत है, हम कहाँ निक लागेन कहिया? अरे पुरबहा, निकल ला, जल्दी निकल ला, मोटकी आई गे, अब जानत हो बात बने ना। का है रे मोटकी? अरे हम तो आए रहेन है कि यहीं जाना थे, आए रहेन घूमे, और देखा थे पुरबहा गन्ना रखावे आ रहेन, और काव देखा थे, काव बतियात है? दहिजरू क पुतऊ, दहिजरू क पुतऊ तो यही पे लाग रहा है, है लेब्या, तो यही पे लाग हया। ए बड़के बाबू, बहुत हया, बहुत भले पावत हया। बड़के बाबू, अब तो सही भयो, बड़की अम्मा देख लिहिन। अब्बे हम कहे होइत काचा कि कलुआ सार झूठे कहत बा। ए निकरा, जल्दी से निकरा, जल्दी से पुरबहा, नाई ते अब गुस्सा तोहरे ऊपर उतरे। पुरबहा जल्दी निकल लेव यहाँ से, अब हियाँ रुकेउ ना एको मिनट, नाही ते अब्बे अब मोटकी गुस्सा अपरंपार भय बा। अरे रे मोटकी, मारि नइबे का, मारि नइबे मोटकी? कवन गलती करे रहेन रे, जवन तै हम्मे पीटत है एतना? जैसे दुश्मनवै पीटत है, वैसन तै हम्मे पीटत है। कवन गलतिया हम कै डारे हैं एतना बड़ा, जवन तै हम्मे एतना जुर्म देत है? दहिजरू क पुतऊ, अबहीं तू गलती कहाँ करे है? आँखी से ना देखे होई ते और आँखी से ना देखे होई तब उहे केहू दोसर बताए होत, काचा झूठ बोलत बा। दहिजरू क पुतऊ हियाँ आ है, गन्नवा खेतवा के लगाए आ है, रंगरसिया मनावे। दहिजरू क पुतऊ रंगरसिया मनइहैं। तुहका दहिजरू क पुतऊ ना हम जीते गाड़ देब, जीते तुहका हम रहे ना देब। दहिजरू। अरे छोड़ दे रे, छोड़ दे मोटकी, छोड़ दे। अरे छोड़ दे मोटकी, बहुत पिरात बा, छोड़ दे, छोड़ दे। तोका दहिजरू हम तोहार जान निकाल लेब, तोका छोड़ब, तोहार जान निकाल लेब हम।